बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, ए बड़की जिज्जी, ए हमार बड़की जिज्जी, अरे कहाँ हउ दादा? घरही में बैठी रहती हो तू, घर में से नाई निकलती हो। हाँ नाई तो बड़की जिज्जी, हाँ चली गई बड़की जिज्जी, बोलते नाई हो तू तो। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे आई गन ललका दखिनहा बहिनी लोगन, रुकी रहा, तोरो सब सांस नाई लेती हूँ। हाँ, का हुआ है? का दोनों जनी आज चिल्लाती है? मने जाओ, ये हमार बड़की जिज्जी तुम्हें कब से बलावत है हमरे दोनों जनी, और करे बाद ही इतना प्रेम से बलावत है बड़की जिज्जी, बड़की जिज्जी कई कई, अब तू कहत हो का चिल्लात हो? आय? अच्छा बतइबू कि का बलावती रहू? आय? अरे या हमार बड़की जिज्जी, का करत रहू घर में बैठी के? का करब का बहिनी, कुल काम वाम खतम होइ गए, आराम कर ला तनी का, का था आराम कैली। और का करब, इतना बड़ा का दिन हुअत है, दिने नाई बीतत है, तो तनिका सोए वोए के बिताई थे कैसो कई का। काहे नाई बड़की जिज्जी, हमरे सबके घरा चली अउती, आए घूम टहरी जाती हो। का इतना घाम होत है बहिनी, का तो तोरे सबके घर आई। हाँ, तोरे ही सब कहियो नाई अउती, आज कान कहिया देखाए परी, तोरे सब कान कई दिन बादी। यही कहती हमार बड़की जिज्जी, हमरे सब नाई आई तो तू काहे अइबू कि नाई? भतार काटा बोली बोलत है, देखो दादा इन्हें, ये बोली बोलत है। हाँ, अरे काहे नाई देखाए परब, टैमिया नाई मिलत, काहे नाई अउतन। हाँ, टैमिया जो मिलत तो काहे नाई अउतन, तो सबके लगे घूम टहर जउतन। अब तोहरे ही सब आइगो तो कौनो बेजाह थोड़ी ना कह दिहो। अच्छा, ये हमार बड़की जिज्जी, कल्हिया दादा देखे रहू, केतना तेज आन्ही आए रहा, केतना तेज आन्ही। अरे हाँ, हाँ बहिनी, हम तो भुलाई गन दादा। अरे बात ना करो, अरे उनका बहिरा काकी का पतरवा उड़ी गा दादा। अरे का बताई बहिनी, अरे उनके जौन ये है ने, अरे पपटाहे काका, इनका छपरवा उड़ी जाती रहा। हाँ, तो कैसो कई के गइन, कुछ धरी होनी तो बचा वचा है। और जौन हमरे पिछरवा इनका पेड़वा बा, अमवा के डड़िए ओड़िए टूटी गए। अरे इनके चटकीला के अमवा खूब फरा रहा। अरे कुल एकदम झरी गए, अमवा मार एकदम कुल झरी गई, तो बिछाए उठा है। हाँ, अरे अब सज्ञान मनई अपना जायो नाई पाइन, नाई अपन बीन लौटन। तब ओकरे बाद ही वही चिंटुआ खड़ा रहन, कल जाओ बीन लाओ, जा बीन ला, हमहू के लाग दे दे, अपना ले ले है। गा दहिजरा के पुतवा जौन चार पांच ठो बीन के लेके आइस, ये काम हम रही तो कुल लेके भाग गए। हाँ, नाई तो। ये बहिनी बहुत तेज आन्ही रही, बहुत तेज आन्ही रही। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी बड़ा तेज आन्ही रही, हमारे जिज्जी बहुत तेज है। हमार बड़की जिज्जी इतना तेज आन्ही आए रही कल्हिया, तब बगिया हगियो में गए रहू कि नाई? आए, अरे नहीं, बगियो में तो चली के टहर लिए कर रहा। कौन पता हूँ खूब आम वाम गिरा हुआ। हाँ बहिनी, हमरे तो सुधे नाई, कौन पता का गिरा हुई खूब आम, लेकिन कल्हिया आए रही अनिया, कौनो तो बीन ले गए हुई हैं। अपना ही सबका हिस्सा थोड़ी ना बा, तीन तीन चार चार जने के हिस्सा वहीं बाय। हाँ, बीन ले गए हुई हैं हमार बहिनी। हमार जिज्जी, एक दाईं तो चल के देखे तो चाहबे करी। हम तो कहती चलब, आओ चली ना, आओ चली देखा जाए, देखा जाए, आओ चली, जौन ना गिरा होई तो आपन अपने हिस्सवा में से नहीं, केहू दूसरे के हिस्सवा में से आपन तूर लावा जाई। हाँ, नहीं तो आपन रह देवा जाई पाके खत्ती। अपन हाँ, हमार जिज्जी दखिनहिया सही कहत बा, आपन ले आवा जाई तूर के। अरे, एक ठो, का तो हमरे दीदी बताए रही अचार बनावे आमे के। हमार जिज्जी, हम तुहे बताई देब ना, एतना मस्त अचरवा बनत है, उ मेर बनाओ। अरे खाबू तो ऐसा 10 दाईं कहबू कि केतना जबरदस्त अचार बनी गए बा। अरे जा बहिनी, अचारे अचारे नाव ले लेथू, मुँह में पानी आई जात है। हाँ, नाई तो। या हमार बड़की जिज्जी, अब चलो देर ना करो ना, चलो अमवा देखा जाए, आपन जो गिरा हो तो बीन लावा जाए, ना गिरा हो तो चलो तूर लावा जाए, और आपन बनाए लेवा जाए अचार। हाँ, नाई फिर आम वाम मिली उली नाई, हम तो इहे जानी था, बताई दी था, नाई लड़को वड़को जनती नाई तूर ले जइहैं, केहू इतना दूर बगिया में जाई रखावे। हाँ, बतिया तो सही कहत हो बहिनी, मिली उली नाई अमवा जब का था रखाए नाई जाई। हाँ, सही कहत हो, चलो, चलो, हम तो कहते ही चलो तूर लावा जाए। हाँ, हमें आम का अचार उचार बहुत नीक लागत है, बनाई डालब तो अपन तनिका दाली चावल के साथे खाब तो नीक लागी। चलो हमार जिज्जी, अब देर कौन करे के बाटे, चलो आओ चली अपन चला जाए। हाँ, तो चलो बहिनी, चलो आओ चली। तो आओ चली, अगर जो गिरा होई तो आपन तूर लावा जाई। हाँ, अगर ना गिरा होई तो आपन तूर लावा जाई, जो गिरा होई तो बीन लावा जाई। हाँ, नाई तो जावा जाई तो अमवा लइके आवा जाई, चाहे तूरी के चाहे बीनी के। हाँ, नाई तो उतना दूर जाब तो खाली हाथे नाई लौटी के आई बस। अरे हमार बड़की जिज्जी, आओ यही ओरियन, कहूँ गिरा उरा तो नाई बा अमवा? हाँ नाई तो, और जहाँ फरा बा तहाँ ऊपर ऊपर फरा बा, पहुँचियो नाई मिली। हाँ, हमें लागत है गिरा रहा होई खूब, लेकिन बीन लइ गई गाँव के मेहररुआ कुल्हिन। हाँ। हाँ? अरे मोरी बप्पा रे बप्पा, अरे मैया रे मैया, दादा हो दादा, अरे राम रे। अरे या हमार बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, या ललका जिज्जी। अरे यहरियन आओ तोहरे दोनों जनी, वहरियन छोड़ो दादा, यहरियन आओ पहिले जल्दी से, हे देखाओ। ई तो दादा जौन नजदीकवा, नजदीकवा जौन बड़ा बड़ा आम, अरे दादा रे दादा। अरे हाँ रे दखिनहिया, अरे दादा हो, अरे राम हो, एतना तो कौनो पेड़वा में नाई देखेन फरा बा दादा। ई पुरबहिया के पेड़वा हो ना, पुरबहिया वाला हिस्सवा हो, अरे दादा रे, ओकरे में हर दाईं ज्यादा आम फरत है। अपने सबके हिस्सा में देखो फरा बा, लेकिन ई का कही जात है, ऊपर ऊपर फरा बाटे। हाँ, तो चला वहाँ जिज्जी, ठीक है बा, अपने सबके ऊपर ऊपर फरा बा, आपन केहू तूर नाई पाई। अरे बहुत नीक बा, पुरबहिया के नीचे फरा बा, जौन बड़वार बड़वार ई है बा, एकर मुँह बड़ा बड़ा बा, अपने सबका छोट छोट बा अमवा, बहुत बड़ा नाई बाटे। हाँ, देखो दादा कैसे एकदम लदा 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 बाटे। हाँ, पेड़वा वेड़वा एकदम झुकी गए बाटे, ई मेर फरा बा खूब। नहीं बहिनी, एकर तो अचार बड़ा मस्त होई, बड़ा मस्त अचार होई एकर। हाँ, हे बहिनी, चलो, चलो, अब गिरा तो नाई बा, लेकिन अब बाय अमवा तो तूरी के लइके चलब, लेकिन अचारवा बनाइब अमवा का और खाब। हाँ, बिना अब अमवा लेहे जाए हम यहाँ से मानब नाई। चलो, भीड़ जाओ बहिनी, भीड़ जाओ, देर ना करो। हाँ, नाई जब केहू आई तो फिर नाई ठीक बा। चलो, आपन तूर लेवा जाए एक एक मौनी आम और लइके यहाँ से भागी जावा जाए। के जानी पाई कि के तूरी के लइके गए है। ठीक कहा दियो हमार बड़की दीदी, के जानी पाई। तो चलो, चलो हमार दीदी, चलो आपन तूर लेवा जाए, बड़वार बड़वार देखी के आपन तूर लेवा जाए, दोनों जनी तीनों जनी मिली के। हाँ, ए बहिनी सुनो, हम बताई दिहु, बताई दिहु, जौन कहत रहू अमवा बनाई थे, बहुत नीक बनत है अचरवा अमवा का, वही मेर हमहू अब की बनाइब। हाँ, हाँ, चलो हमार दीदी, वैसे तूरा जा, वैसे हम तुम्हें बताई थे कि कैसे बनाई, बहुत नीक अचरवा अमवा का बनी। चलो तूरे में भिड़ जाओ, भिड़ जाओ तूरे में। हाँ तो बहिनी तूर लियो, तूरे में एको बूंद कमी ना कियो। हाँ, जितना दबाए के तूर पाई उतना दबाए के तूर लियो सब जनी। हाँ, तूरी के आपन मौनी में भरी के ऐसे लेके भागा जाए जितना जल्दी हो पाए, और जल्दी जल्दी तूरियो और आराम से तूरियो, नाई मुँह पे कहूँ चुअपी ओपी गिरी जाई तब तो मुँह खराब हो जाई। आराम से देखियो, हबललाए के ना तूरियो, आराम से आओ, अपन हाथ चलाइयो जल्दी जल्दी। हाँ, नहीं जल्दी जल्दी के मारे एकदम मारी के तूरो, मुँह वहाँ चोपी ओपी गिरवाई ले, एकदम मुँह वहाँ खराब कैली। नहीं सही कहा दिया हमार बड़की दीदी, मुँह पे चोपिया गिर जाई तो सही मुँह खराब हो जाई, जल्दी छूटत नाई चोपिया अमवा के। हाँ, अच्छा ये ललकी बतावी, बताओ कैसे अमवा बनाई जाई, बताओ हमका तू। हाँ, ऐसे तूरत है, ऐसे बतावा करा तू। हाँ, तो सुनो हमार बड़की दीदी, हम बताई थे तुम्हें, हम बताई थे कैसे बनाई जाई। हाँ, बताओ। देखा हमार बड़की दीदी, पहिले आम आपन धोए धाए लियो खूब अच्छे से, हाँ। और धोए के बाद ही ओका कद्दूकस लइके, चाहे जौन तोहरे कद्दूकस बड़का छोटका हुआ आपन, ओका लइके अमवा कुल पहिले कुल अमवा जितना बाय तोहरे लगा ओका छील डारो, और छीले के बाद ही कुल कसी डारो जितना अमवा बाय तोहरे लगा। अच्छा। कसे के बाद ही ना हमार बड़की दीदी, ओका आपन ना ओकर पानी वानी जौन हुआ तौन गार वार दियो। ओकरे बाद ही फिर ओम्हा आपन मरचा वरचा काट वाट दियो, फिर आपन तेल वेल और जौन मर मसाला होत है कुल मिलाई उलाई दियो। मरचा जौन हरियर मरचा जौन रही ना, आपन हरियर मरचा गोटी गोटी काट के देबू तो उतना नाई ठीक रही। मिक्सरवा तो तोहरे हइये बा, मिक्सरवा में ई पीस दियो हरियरका मरचवा, आ पीस के अपने हिसाबे ई नाई दियो, नेबुआ नाई दियो। वैसे अमवा का अचरवा खट्टा रही, जो मन कहे तो आपन नाई के ओका साजी के आपन दुइ चार दिन घामे झुरवाई देबू, जौन नीक का अचार होइ जाई हमार जीजी कि एकदम बाजारी का अचार फेल कइ दी। हाँ। अरे बहिनी, तू तो कहत हउ, हमरे मुँह में जौन नियर पानी आवत बा, जैसे लागत बा, मन कहत बा खाए लेही लागे। अच्छा बहिनी, बनाए हो तू ही मेर अचरवा, आए? हाँ, हमार बड़की जीजी, हमरे ई बनाए रहन ही मेर, अब बड़ा मस्त बना रहा, खतम हुआ वाला बा, थोड़ा बहुत हुआ ही, टेंशन ना ले, हम तुम्हें देब, तू चीखू। अरे कलुआ और चिंकिया दहिजरा पुतवा जौन है बाटिन दोनों मिले, अरे उन्हन रोजे हुआ अचरवा खाए खाए खातिन, दाल चावल खातिन। हमरे कलुआ भात खाते नाई रहा, के तो जब से वो अचार पाई गए, तब से दलिए भात, दलिए भात खात है। हाँ, ठीक बा बहिनी, त हम दिहु, हम चीखब, हाँ, चीखब दिहु ई। अरे बतावत हो तो बड़ा नीक लागत बा। हाँ, खाब त केतना नीक लागी। ठीक बा, त वही मेर हमहू बनाइब अब की। हाँ, जौने दिन हम अचरवा बनाइब, तौने दिन तुहे हम बलाइब, तू बतावा कि हम आपन साज देब अचरवा। हाँ, अरे ठीक बा हमार बड़की जिज्जी। अच्छा, या हमार ललका जिज्जी, या बड़की जिज्जी, तोहरे जन दोनों जनी बतुआए में ना भिड़ाओ दादा, तूर लेव जल्दी जल्दी। हाँ, अरे ये बहिनी, हम तो तूरिन भए है, बहुत नाई ढेर तूरब। हाँ, नाई तो कैसे ले जाब जो ढेर तूर लियब? हमहू काम भरे को तूर ले आई। अब चलो, चलो, ये हमार दखिनहा, ये हमार बड़की जिज्जी, चलो अब चला जाए। नाई दादा आई के जो कहूँ पुरबहिया ना तो फिर नाई ठीक खाई। हाँ, अरे वो पानी पी पी गरियाई। हाँ, नाई तो। हाँ, तो चला हमहू तो तूरी भए है। हाँ, तोहरे से बतुआए बतुआए तूरत हुई नाते हमहू आराम से तूरत रहन। चलो तूर भए है आपन, चलो लइके चलो, हम तो कहते हैं। हे, हे ललका बहिनी, जल्दी जल्दी चलो। हाँ, सुकरे सुकरे ना चलो अब। अब मूड़ी पे हम धई ले आऊ ना, अब केहू भी देख ली तो सक्काई, तही के नाते जल्दी जल्दी लेके चलो। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, हम चलत हई। आओ तोहरो सब जल्दी जल्दी पीछे पीछे। हाँ, दोनों जनी बतुआए में ना भिड़ी जायु, नाहीं आपन खड़ी होइके बतुआए लागियो। जब बतुआबू तो आपन फंसबू दोनों जनी। हम तो भाग लिए, बताई दियत हई। चलो जल्दी से। अरे रुको, आराम से चलो, एतना तेज ना भागो। पातर पातर यहू दोनों जनी जौन मेर फुर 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 भागत हियो, हम मोट का हई। एक तो आमो मूड़ी पे रखे हई, हम भागिन नाई पाई एतना तेजी। आराम से चलाओ, हमें पिछाड़ा ना दिया। आओ, आओ हमारी जिज्जी, आओ, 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 तनिका जल्दी जल्दी आओ हमारी जिज्जी।